यार भैया ढेलई। हाँ भैया। हम एक साल से रोज सपना देखी थी यार कि आज करोड़पति बन गए। हाँ। लेकिन यार फिर सुबेर होत, फिर उठी तो फिर यार वही तरह, फिर वही दिन, फिर वही तरह डेंगब चालू होइ जात है यार, समझ में नहीं। अच्छा? हाँ यार, साला समझ में नहीं यार, जिंदगी पार कैसे होई यार। कौनो जतन उतन बतावा यार, काम धंधा करे के तो मन कहत नहीं यार, सोची थी कतौ से गिरा एक आध बोरिया नोट। यार काका, तोर वही हाल यह है, उखाड़ी कुछ न उखड़े और नाम बलवंत राय। हाँ यार, कहा तो सही है यार, मगर का कीन जा, काम धंधा करे के मन नहीं कहत यार, जिंदगी जिए एक बरे बनी है, इसे जिया गुजार दे, जय दिन जिया। कौनी तरह से जिंदगी पार हुई जाए, का करब्या? मान ला काका, अच्छा, मान ला अच्छा तू करोड़पति बनिन गया तो का का करब्या? तब ना? हाँ। तुका थार देबे बेटी खरीद के। थार देबे तू हमका? हाँ यार, अपने पर जहाँ था। हाँ। ले बेटी हेलीकॉप्टर, वही पर से हगब, वही पर से मूतब। और सारन गाँव का एको को मुँह न देखे के होए बस। अच्छा। यही इतना हम चाहिए, करोड़पति बन जाई बस। अच्छा, ई बतावा यार। हाँ। हमो घूमो कि ना? बा, तो झाड़ू बने बैठा हो का, तो छूटिया का? झटिया सा, हेलीकॉप्टर अपने बरे ले घुमा इनका। थार रहा, घूमे बस अपन। चलो ठीक है। यार, सोवे के मन कहत है, पहुँच जाई का? ठीक है। चल, तनी सो ली जा यार। यार, भोसड़ी वाले में कौनो सो नहीं देते। फोन आ गया। उठ यार। का बा? फोन आ गया? का सो? तो नंबर लाल कहे है यार। हेलो। हेलो। हाँ भैया, के बोलत है? जी सर, नमस्कार। क्या मेरी बात विकास जी से हो रही है सर? हाँ भैया, होती है, बोला। सर, हम बोल रहे हैं टाटा अंबानी ग्रुप से सर। आपकी लकी नंबर पे पूरे 5 करोड़ की लॉटरी लगी है सर। का? का कहा सर जी, फिर से कहा? सर, पूरे 5 करोड़ रुपए की लॉटरी लगी है सर आपके लकी नंबर पे सर। आप ये सर जो जियो का नंबर यूज कर रहे हैं, हमारे पूरे जियो कस्टमर से कुल 10 नंबर छांटे गए, जिसमें से आपका सर एक नंबर आया है ये। 5 करोड़ सर जी? जी सर, इस नंबर पे पूरे 5 करोड़ की लॉटरी लगी है सर। हेलो, हेलो। हाँ, हेलो। हेलो। हाँ साहब, बोलें। हेलो सर, आपकी आवाज नहीं आ रही। हेलो। अरे साहब, बोलें। अरे साहब, बोलें। हेलो। हेलो। में जाइए सर। हेलो। हाँ सर, अब जा दिया है। हाँ, हाँ सर, विकास जी, आपकी आवाज आ रही है सर? हाँ सर, आवाज जा रही है सर? हाँ सर, हाँ विकास जी, आपकी सर पूरी आवाज आ रही है। अब हम ये कह रहे हैं सर कि हमारे जो जियो कस्टमर्स हैं, उनमें से कुल 10 नंबरों को सर चुना गया है, जिसपे 5-5 करोड़ की लॉटरी लगी है सर। अरे सर, 5 करोड़ बहुत होत सर जी, है तो हम तो, अरे सर जी, का बताई, कहाँ बाटे आप? अरे विकास जी, इतना खुशी मत होइए, आप अपनी खुशी अभी अपने तक सीमित रखिए, किसी रिश्तेदार, नातेदार या दोस्त या घर वालों को भी नहीं बताना सर। अरे सर, हम कौनो ना बताउब। हाँ, क्योंकि सर अभी जो है आपकी जान को खतरा हो सकता है सर। आप तो 5 करोड़ के मालिक बन चुके हैं सर, छोटी रकम थोड़ी ना है। सही कहा था सर जी, सही। तो सर जी, तो का करे के होई हमका सर जी? सर, ये रकम आपको तब मिल पाएगी, अभी कुछ आपका खाते का कुछ काम करना है और कुछ फाइल अभी कंप्लीट हो रही है सर। पूरे 3 दिन लगेंगे आप तक पेमेंट सुरक्षित पहुंचने में। इसके लिए आपको करना क्या होगा? हाँ सर। अभी कुछ काम कर रहे हैं फाइल में, फिर जब आपका डिजिटल अकाउंट वेरिफिकेशन करना होगा सर, आपके फोन नंबर पे एक ओटीपी जाएगा सर। जी, जी। हाँ, तो सर, वो ओटीपी जब हम आपको कॉल करेंगे तो सर, आप वो ओटीपी बता देना हमें। ओके सर। और सर, ये बात सर किसी को शेयर मत करना सर। जी सर, हम कौनो सारे न बताउब, सारे दहिजरा सारे चोर हैं सारे, हमका लूट खाए लिहे, 5 करोड़ तनिक हो सर। जी सर, जी सर, ओके विकास जी सर, हमें उम्मीद है आपको हमसे बात करके बहुत अच्छा लगा होगा। अरे सर जी, बहुत अच्छा मौका लाग सर जी। चलिए, ओके सर, रखते हैं सर, और लोगों को कॉल करना है। ठीक है साहब। Okay sir. का बा काका? अरे राजा, 5 करोड़ के लॉटरी लग गया। वाह राज, मुसरा पलटे के मन होता। अरे, अरे यार, तू का अब सही हम थार देबे बच्चा। अरे यार काका, 5 करोड़ के? लेकिन सारे कौनो बताए ना बे। हम केहू से ना बताउब यार। हाँ, हमें तो बीच में बात रहा चाहिए, ठीक है ना? अरे यार काका, 5 करोड़ के लॉटरी लग गया, बड़ी खुशी की बात है यार। चुप रहो, चुप, चल, चल घर अब सीधा। करोड़पति यार, जब पैसा आ जात ना, दिमागो सार खूब चाप काम करे लागत है। हमारी मन का कहत है, जानत है? का कहत है? कि खेत बारी सब डाई बेच, बेच के ले हाईवे पे जमीन बे, खेत अकेल ना काका, जाना काका? हाँ। खेत अकेल ना बेचा यार। घर दुआर सब बेच देना? हाँ, घर दुआर, कुरिया सब बेच देवा यार। सब बेच के हाईवे जमीन ले पकड़, बंगला बनवा जा, बड़ा बंगला। ऐसे यो चौकीदार रही है बे, ऐसे घरे में चौकीदार लगा रहा है, ऐसे पंखा डोलावत रहा है एक एक जने, ऐसे गर्मी ना लागे शरीर में। फोन लगा के, ठकुरवा के लगे फोन लगा के, जमीन बिके थे लेबे पूरा हमार, 14 लाख इकट्ठा, सब घर दुआर सहित। वहीं इसी वक्त लगाते हैं फिर। लगा ही लगा रे, बात। चल, जितना है साहब। ला, हम कह बतलाई। हाँ, ठाकुर साहब। हाँ, 14 पड़ी। घर दुआर जितना रही, सब हम छोड़ के जात ही बाहर, साहब। करोड़पति दिखाए लगे नहीं भी। ऐसा है, जा तू सबसे महंगी सिगरेट लेके आओ। जाई? का महंगा सिगरेट? कौन महंगी है? Gold flake, captain? Gold flake. जा लेके आओ। लेकिन यार काका, तो सिगरेट उगरेट नहीं पीता यार। अब्बे करोड़पतियों के शौक बे ढलाई, तू गरीब गरीबे रहबे बे, तू खार देते तब चूतिया। जा लेके आओ। सब करे कोई, हाँ, करोड़पति वाला पूरा शौक पूरा करेगा बस। करोड़पति बन के रहा, बस इंतजार है तो फोन आवे के बस। अरे यार, नेटवर्क, नेटवर्क यार कम है, जल्दी बाहर निकरी यार। घर दुआर आज के बाद सीधा पर ली जा सारे, सब परा रहा। आज के बाद घरे में ना आऊ कबो। बिक गए बा बस। हाँ, ली एकर रहाय दी, चली सिगरेटिया दुकनिया पी ली। यार, करोड़पति तो मेन तो यही यार। ताई यार। करोड़पति बनस के रोकी हमका। अब जर के मर गए साइन गाँव वाले हमका देख के। ये सार सिगरेट लावेगा, मर गया ढिलाई सार। कब बे सिगरेट पाए? हाँ, मिल गया। चल, हम पिया जी गाँव सामने, पिया जी सबके सामने। तबे तो सारे देख देख जरिए। हाँ। आओ फिर चलिए, बेर जिन लगावा यार। बन गया ना करोड़पति? हाँ यार, एकदम करोड़पति से दिखाता है। चल भाई, चल। चला दिया। बस, फोन आवे, जान ला, 5 करोड़ खाता में, 5 करोड़। चल भैया, चल। ढिलई? हाँ। आज सारेन गौना के मनइयो नहीं देखात एको कि यार देख के जरे हमका सारे। ये कौनो देखात नहीं, ऐसे लगा भाग गए कतौ। अरे यार, करोड़पति बने सारेन देखइए ना नजर आई कौनो सारे में। ये सोचत ही कौनो देख के जरा है, कौनो देखाते ना है। नहीं यार। करोड़पति। यार काका। हाँ, बोला। जैसे फोन नुआ ना आए तो? यार, छोटा मुँह छोटी बात हमेशा करबे तै। फोन ना आए, साले से नहीं बोल सकता। फोन ना आए तो का करबा? 14 लाख के जोन कल जमीन घर दुआर बेचे ही, कहाँ जाई? खत्म तो रही हमरे, कम से कम ओके फिर कुछ खावा उड़ावा जाई चली, और का? चला, उ तो समझते हैं, उ तो हाँ। पैसवा रहबे करी फिर, बस ये यार, तोहार थार ना आए पे 14 लाख में। ना यार, माथा राई। 14 लाख से 18 लाख, थारी 14 लाख में कहाँ बे, करोड़पति बा तो थारे चुतिया काट दे। चला पहले आवा, फोन देखी नेटवर्क है कि नहीं, नहीं तो गड़बड़ा जाए। देखा, देखा, आइगे तो नेटवर्क साहब। 5 मिनट बाकी है, का कहते हैं, फोन आवे में कह रहा है ना। साहब, नेटवर्क का हेमू पकड़ा थे, हेमू करें तो। हाँ, विकास जी बोल रहे हैं? जी सर जी, हम ही बोल रहे हैं। हाँ सर, तो सर आपका सारा डॉक्यूमेंट कंप्लीट हो गया है सर। आपके फोन पे अभी जस्ट ओटीपी जाएगा। जी सर। आप थोड़ा तुरंत बताइए हमें। जी सर, अभी नहीं आया सर। हाँ, भेज रहे हैं, भेज रहे हैं। ये कुछ सर्वर थोड़ा कम है, जा रहा है। नहीं सर, यहाँ फुल है। सर, आ गया, आ गया, आ गया सर। हाँ, देखो, गया होगा, बताइए, चार अंक का होगा। हाँ सर, 6492। 6492। जी, जी। ओके सर, ओके सर, आपका पेमेंट अभी सर तुरंत आपके खाते में पहुंच गया होगा। मैसेज आ गया यार। का सो? कहाँ पैसवा काट लें, दे भेजे यार। यार, पैसवा का भेजे के तो काट लिए। तो जो फोन लगाई तो। लगाओ। फोन लगाई। यार, मैसेज फिर भेज दी सकती यार। का लिखा है? 14 लाख रुपए आपके लौड़े लग गए। फोन लगा। जिस नंबर से आप संपर्क करना चाहते हैं, वह अभी स्विच्ड ऑफ है। कृपया कुछ समय पश्चात प्रयास करें। The number you are calling is currently switched off. Please try later. यही बरे सार कहा कौनो से ना बताया रे।